हमारा प्रधान कैसा हो? लुटेरा इनके जैसा हो। अरे तो भाई, जस मारा भचाक से तोहार सारी मुनीमी निकल ही जाई भाई, तू जौन ऐसे मुँह लटकाए हा नेनुआ हस ना। कहत ही प्रधान। हाँ मुनीम, बोला। कहत ही प्रधान, अगली पंचवर्षी खातिर माहौल गड़बड़ाता है। अरे का ठंडी ज्यादा पड़ती है? ठंडी नाहीं पड़ता है। हाँ। दरअसल गौना से आवत रहे, हाँ। बहुत हल्ला होता है। अच्छा। हाँ, जौन लूट लाट के रखे है, कुछ गौना में विकास कइ द्या। कहत ही मुनीम। हाँ प्रधान। ये अबकी इतनी कॉलोनी आवत है, वही में सोचत ही दुई कॉलोनी खींच लेवा जाई तो गाँव के विकास करा जाई ना। अरे तो तू दुई कॉलोनी खींचा, तोहार प्रधानियो खींच जाई। तब का करा जाए? अरे यार मुनीम, तू का देखत है यार, गाँव घर में होई के यार? हम का देखत है, चल के देखा ककन, जेके कुछ ना होका, चल के कॉलोनी सलोनी द्या, विकास करा कुछ। अरे यार, जे अमीर है उनका कॉलोनी द्या। और जे गरीब है? ओका कुछ ना द्या। प्रधानियो खींच जाई, इहे करबे तो। तो यार देखे के पड़ी का? और का? अरे यार छाता लेके यार, ठंडी यार देखत है, कहीं घाम वाम नहीं आवे देता है। जरूरी है का ठंडी में घाम ले? हाँ चला है ये। कहत ही मुनीम। हाँ प्रधान। गाँव में पहुँचत नारा लगवाया। प्रधान, धोती में कहाँ नारा लागत? अरे यार, वो वाला नारा नहीं कहता, ई वाला नारा कहता है। अच्छा, साया म नारा लगवावे का है का? ओके बिना तो ऑर्डर दे कोई टेलर से। टेलर का। यार बकचोद है का यार मुनीम, तोका हम कहत ही जयकारा नारा ओका बोलत ही, कहत ही हम। अच्छा, मतलब तहार नारा लगवावे का हाथ उठाए? हाँ, हमार नारा लगवाया। चला ठीक है। कहत ही प्रधान जी। हाँ मुनीम। आज ये कपड़ों में बहुत अच्छा लगता है, एक सेल्फी हो जाएगा। हाँ यार, गाँव के प्रधान ही यार। लइ लेवा जाए। मुत्तन दास, लइ ला यार, सेल्फी लइ ला। कहत ही प्रधान, हथवा रख ली? धइ ला, धइ ला यार, कौनो दिक्कत नहीं है। अरे यार, तनी दूर से रखा यार, मुत्तन दास, आँखी में चाप देता है तू। कैमरामैन, थोड़ा दूर रखो। हो गया मालिक। हो गया? चलाओ अब, तो चला जाए। चला। एका इंस्टाग्राम पे स्टोरी लगा जा। ठीक? ठीक है, ठीक है। हमारा प्रधान कैसा हो? लुटेरा इनके जैसा हो। अरे तो भाई, जस मारा भचाक से तोहार सारी मुनीमी निकल ही जाई भाई, तू जौन ऐसे मुँह लटकाए हा नेनुआ हस ना। का करी? जानत हा ना कान एक दीवाल होत है। छेद तो है। अच्छा, छेद है तो सुनिए ना। का कान लगाए हैं का? अब का तो का सही से तैं जयकारा लगवावा हो। मुत्तन दास। हमारा प्रधान अमर रहे। का कही? हम मरि गए ही। हमार जौन अमर, अमर रही हम। ए प्रधान, अबे जियत है। अरे हम सोचे कि अमर रहा। सही मुनीमी करा, सही जयकारा लगवावा। तो तुहिन बताइ द्या ना कैसे करी, कैसे जयकारा लगाई। देखा, हम बतावत है। हमारा प्रधान कैसा हो, ईमानदार जुझारू जैसा हो, ऐसा नारा लगवावा हमार। ठीक है प्रधान जी। हाँ। चलो प्रधान जी। हमारा प्रधान कैसा हो? ईमानदार कंगारू जैसा हो। तो का हम कंगारू लागत ही? अब ऐसे तो कहे है ना प्रधान जी। अरे यार जुझारू, हमारा प्रधान कैसा हो, ईमानदार जुझारू जैसा हो। अच्छा। इस तम कहे भाई यार, 60 नंबर के पनही उतारब, मारब एक्को मुनीमी तोहार रहि ना जाई मुनीम। प्रधान जी, तोका 60 नंबर के लागत है जूता? अबहीं जौन मार मारब ना, 8 नंबर कहत है तो तोका 60 नंबर सुनाता है। अच्छा, तनिक दरअसल खूंट निकलवा रहे हैं परसों। खूंटे निकलवा दिया तो। चला, गाँव के माहौल देखे का है। फोन आई गया यार। हेलो। हाँ, कब, कैसे? चला गएन? अच्छा। जा यार, तोरे क्यों कतहूँ चला गएन यार, गोरू पड़ गा है तोरे के। ठीक है प्रधान जी, फिर हम चलते हैं। हाँ, जा तू चला जा, जाने। ठीक है। चला आवा यार मुनीम। का ते प्रधान जी, कैसे टांग बाय के चलता, जांघिया उंघिया कट गया है का? नहीं यार, दरअसल दौड़त दौड़त प्रधानी में दिक्कत आई है ना। अच्छा। हाँ। चंद्रशेखर। कसो चंद्रशेखर? कसो? क्या भैया? अरे प्रधान जी, प्रणाम, प्रणाम, प्रणाम प्रधान जी। खुश रहा, खुश रहा। बैठा प्रधान जी। बैठा तनी। अरे, 100 नंबर लगवावा, 100 नंबर। 100 नंबर का करे बे? अरे, 108 नंबर। 108 नंबर। अच्छा भाई, भाई। पगला गया है का मुनीम तू? का कही प्रधान जी? कुर्सी जब हम मुनीमी ठीक से बैठा सही से। अरे हम भाई बैठा। बैठा, बैठा। बैठ जा मुनीम जी। हम सोचे हमका कहा बैठे बिना। तो चंद्रशेखर, मेहररुआ तोहार कहाँ गए? देखा था पूरा धरती बंजर है, ता कहा कॉलोनी नहीं दिया, भरवाए रहे फार्म। यार, कॉलोनिया अगले दिन के रुक गए ना। कहा था मेहररुआ तोहार कहाँ गया? मेहररुआ? मेहररुआ ससुरारी भाग गए। ओके ससुरारी होते कि नैहरे होते? अरे वही मतलब नैहर। अच्छा। तो प्रधान जी। हाँ। एक नलका अकेल देवा देता बस। अरे यार, नलका एक ही का, चार ठी, लेकिन मेहरारू बुलाए लेता हूँ। प्रधान जी, हाँ। तू कह रहा है? नलकवा अकेल देवाए दे बस प्रधान जी, बस इतना ही आया। आए यार, मिली नलका मिली तोहार टीना रखवाए देबे, जौन अंजड़ बंजड़ ऊपर से देखाता है, का सही करवाए देबे। तो ठीक है प्रधान बस जी। अब की दिन में हाँ। हमका बढ़िया से मिल जाए के चाही बस चुनाव। ठीक है प्रधान जी, प्रणाम। हाँ? चलत है प्रधान जी। ठीक है। अब मेहरारू वेहरारू डिलीवरी होई तो बताया, आ जाबे, ठीक है? ठीक है प्रधान जी, सहयोग करे। तू जिन जाया, हमका भेज दे, हम चला जाबे। अरे प्रधान जी, यही करबे का तू? अरे यार, तोहार कौन जरूरत है? हमारा तूने जो मैं चला, ठीक है प्रधान जी, प्रणाम। चला। मुनीम? हाँ प्रधान जी। अरे लकवा मार गया है क्या? कुछ बोलत नहीं रहा। मुनीम? हाँ प्रधान जी। कहाँ यार, चाहता होता यार, अच्छा। कहा था प्रधान जी? हाँ, का बा? जब तू खुद नहीं समझता है तो हमका लागत है अबकी का थी पंचवर्षी गए। कैसे बे? जब तू खुदे नहीं समझता तो प्रधानी कैसे संभाल पउबे? यार, एका बिछवावे के परी ना, हमका जनाता है। प्रधानी संभरी यार। जब तू एक ठी इंटरलॉकिंग नहीं करा सकता है, तो का होए? करउबा अबकी जीते तो द्या, कॉलोनिया अबकी ऐसे ही ना चार छत। हाँ, तो ऐसे अबकी इंटरलॉकिंग कराए दे हैं। हाँ, चला ठीक है, आवा चला जाए तो इसमें।